कहत कहत हम कचाई गएन, जीभ हमार कुस होइ गए कि मेहरारू हमार पठाई दियो। 3-4 साल बियाहे के हमरे दिन वराई गए, गवन दिए के तैयार नाहीं है। रुको, आजे तुहें पता लागी, आजे तुहें थाह लागी, रुक जाओ तू। आज हम यह बिजली के तार पकड़ के मरि जाबे, आजे तो पता लागी तुहें। तोहरे दुआरे पे यहीं मरि जाबे और तोहरे घर भर बान्हा बान्हा फिरबो, फिर तुहें पता लाग जाई कि केहू के मेहरारू के हड़पे का नतीजा हुअत है। कुछ समझे के तैयार नाहीं है ये घर भर, पूरा जाड़ा बीता जात है, ये कुछ बूझे के तैयार ही नाहीं है। हम बिल्कुल अब नाहीं बर्दाश्त कर पाए। तोहरे ही दुआरे पे ने बिजली के तार पकड़ के जब हम आपन जान देबे, तब तुहें एहसास होई कि केहू के मेहरारू के हड़पब कितनी बड़ी बात होत है। मने बताओ, पूरा जाड़ा बीत गए और ये गौना दिए के तैयार नाहीं है। आजे तो पता लागी तुहें, आजे थाह लाग जाई। नाहीं, नाहीं बवाली बेटवा, यस नाहीं कीन जात है। उतर आओ, उतर आओ हमार लाल, कुछ बातचीत से मामला अगर हल होइ जात है तो ओका हल करे के चाही। आओ निचवा उतर आओ बेटा हमार, आओ हमार लाल। रिसियावा नाहीं जात बवाली बेटवा, उतर आओ, उतर आओ, बैठ के तनी बातचीत कइ लिया जात है, तब मामला का हल निकल जाई। आओ बैठ के बतुआवा जात है बेटवा, आओ उतर आओ हमार लाल। यह मेर ना करो बवाली भैया, ना जग हंसाई कराओ लाल हमार, उतर आओ, उतर आओ, सारा गौवा अब मजा लिया बाबू, उतर आओ। हाँ उतर आओ भैया, हमरे घर घरा सब बर्बाद होइ जावा जाई। तू अगर यहीं कहूँ मरि गयो बच्चा तो हमरे बर्बाद होइ जावा जाई, हमरे कहूँ मुँह देखावे लायक नाहीं बचा जाई। आओ उतर आओ, खलवा उतर आओ, ऐसन नाहीं करा जात, रिसियावा नाहीं जात। जब कौनो मामला के बात से अगर ओकर निकल आवत है तो ऐसन नाहीं करे के चाही। उतर आओ, पोलवा छोड़ खलवा उतर आओ भैया, ऐसन ना करो। उतर आओ भैया, कुछ बातों बतकही किया जात है, गुस्सावा नाहीं जात है, इतना रिसिहा परब ठीक नाहीं है। आओ खलवा तू आओ, तब बताई हम, आराम से बैठ के बातचीत करो। आओ नीचे उतरो जल्दी से। ना, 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 हम कौनो कर्मे नाहीं मानब, बिल्कुल कौनो पन्नम नाहीं लिखा, हम बिल्कुल नाहीं मानब। तोहरेन का अगर माने के होत तो बहुत पहिले मान गए होते हो। हमरे साथ इतना बड़ा जुल्म तोहरे नाहीं करते हो। मने बताओ, हमार अगोरत अगोरत हमार आँख खियाई गए। 4 साल बीत के पचवा साल लाग गए। मने बताओ, हमरे उमर के लड़के जौन है, हमरे गौवा में लड़िका खेलावत हैं। मने केहू लड़िका अपन खेलावत है तो हमार छाती फाटत है कि हमरो लड़िका होत। मने हम काहे केहू के देखी, हम कौनो कर्मे नाहीं मानब और बिल्कुल नाहीं मानब। आज तोहरे यहीं दुआरा पे हम मरि के देखाइब, तब तोहरेन के आँख खुली। क्या मामला है पुकारू? ये क्या पागलपन है? बेटा, तुम उतर आओ नीचे, ऐसे खुदकुशी नहीं करते हैं। देखो, मानव जीवन बहुत तपस्या करने के बाद मिलता है, ऐसे खुदकुशी नहीं किया जाता है। नीचे आइए बेटा, नीचे आइए, नीचे उतर आओ, तुम्हारी समस्या का समाधान करने का हम वादा करते हैं। देखो, बिजली का तार मत छुओ बेटा, जिंदगी खत्म हो जाएगी। देखो, एकदम हाई टेंशन तार है, 11,000 वोल्टेज है, अभी उठा के फेंक देगी, यहीं खत्म हो जाओगे। उतर आओ नीचे बेटा, बात माना जाता है, उतर के आओ नीचे। जरूरी नहीं है कि तुम तत्काल मरी जाओ, बेड पे पड़े पड़े जिंदगी बीत जाएगी, ऐसे सड़ जाओगे बेड पे। कोई जरूरी नहीं है कि तत्काल तुम मर ही जाओ। नीचे उतर आओ बेटा, बात माना जाता है। आओ नीचे चले आओ बेटा, तुम्हारे समस्या का समाधान हम करते हैं, आओ। नाहीं, नाहीं साहेब, तू बीचे में ना आओ, पहिले इनसे पूछ लियो, 4 साल हमरे शादी का बीत गा है, ये गौना दिए काहे नहीं तैयार हैं, पहिले इनसे पूछ लियो। हमार मेहरारू ये साहेब हड़पे हैं, 100 दाईं हम सनेस पहुँचाएन कि गौनवा जौन है करवाए दो, करवाए दो, लेकिन ये जौन है माने के तैयार है ना, कौनो कर्मा नहीं मानत हैं। ये हमरे मेहरारू का हड़पे हैं साहेब, ये गौना नहीं देत हैं। अब हम बिल्कुल कौनो कर्मा नहीं मानब। अब हम यनही के दुआरे मरबे, तब यन्ने हम बजैबे, तब्बे हमरे जियरक ठंडक पहुँची, ओकरे पहिले हम नाई उतरब। ये जब तक मनिहे नाई ससुर, तब तक हम नाई उतरब। सही तो है पुकारू बाऊ, बिहवा जब बिटियवा के कई लिहो तो वका पठावे काहे नहीं तैयार हो भाई? मने 4 साल बीता जात है, वहू के कहबवा सही है। बवाली भैया अभी रुका रहो, तू तार छुएव ना, तनी हमरे बातचीत कई लिया जाई, ओकरे बाद कौनो निष्कर्ष निकरी। तार अभी छुएव ना, रुका रहो। हाँ बे पुकारू, क्या दिक्कत है तेरी? क्यों नहीं भेज रहा है उसकी बीबी को, हैं? बोल, 4 साल बीत गया, क्यों नहीं गौना दे रहा उसको? जब तुम शादी किए थे तब तुमको कोई दिक्कत नहीं थी, अब 4 साल से तुम नौटंकी फैला रहे हो, क्यों नहीं उसके बीबी को भेज रहे हो? तमाशा कर रहे हो हमारे क्षेत्र में। अभी तुमको मारेंगे, अभी तुमको मार मार के तुम्हारी चमड़ी निकलवा देंगे, बहुते मार मारेंगे। बोल, काहे नहीं भेज रहा उसकी पत्नी को? बोल, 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 जल्दी बोल, काहे नहीं भेज रहा है? अरे साहेब, तू कौनो बतिया जनते ना हो, पहिले मामला समझो, ओकरे बाद कौनो फैसला करो। जब यनके हियाँ हम यनके बियाह देखे गएन हा, तब यनके दादा हमसे कहिन कि बाबू हो, हमरे यक्के लड़िका है, हमरे 100 बीघा खेत है, बैंक बैलेंस, भैंस, गोरू सब यनही के हुए, यक्के लड़िका है। यही बात पे हम बियाह तय कइ लिहे रहेन। बियाह कइ लिहन, तीसरे में गौन जाए के रहा और तीनी सलिया म यनके दादा चार लड़िका छाप दिहिन। अब बताओ, हमें एक लड़िका पे यनके बियाह तय कइ रहेन और तीनी सलिया में चार लड़िका वह छाप दिहिन, ये पांच भाई होइ गए। कैसे हम मान लेई? अब बताओ साहेब, तू ही बताओ साहेब, बिटियवा के भविष्य सब देखत है और बिटियवा के भविष्य हमहू देखित हन। उहे चीजिया हमहू देखित हन साहेब, अब एक के बजाय पांच होइ गए। अब जतना जमीन जायदाद इनके बाप के रहा, 1/5 होइ गए। मने हम कैसे भेज देई साहब अपने बिटियवा का हो? अरे तो कुछ लिख के दिया था इसका बाप कि इसके बाद हम लड़के नहीं पैदा करेंगे? ये क्या नौटंकी होती है? हम कुछ नहीं जानते। तुम उसकी शादी किए हो, तुम उसकी पत्नी को नहीं भेज रहे हो। चुपचाप रवाना करो, आज के आज तुम अभी के अभी उसकी पत्नी को भेजोगे। नौटंकी बिल्कुल नहीं चाहिए, नहीं तो अभी तुम्हारे ऊपर हम मुकदमा लिखेंगे और हालत खराब हो जाएगी तुम्हारी अभी। अरे तो पुकारू बाऊ, ई कौन बात हुए? ई गलत बात है। ऐसे उनके बवाली के बप्पा अभी जवाने रहे जब तू बिहवा किहे रहो, तब तुहें ओकर आगा पीछा खुदे सोच लिए के चाही, बिना मतलब के बवंडर मचाए हो पूरे गांव मा। मने बताओ, बिजुली के खंभा पर लवंडा चढ़ा बैठा है, अब्बे तार वार छुई ली तो अब्बे बवाल होई जाई पूरे गौवा मा। यह मेर नाई करे के चाही पुकारू भैया, जैसे बिटिया का पठाई दियो। अब अगर बिटिया के करम मा सुख लिखा है तो वका केउ हटाए नाई पाई, वका सुख मिली, चाहे पाँच नाई, चाहे उनके 10 होई जाए। और तू पुकारू बाबू, तू दूसरे के देख के मरा जात हो, और तोरहू तो बिहवा बाद दुई लड़के भए हैं, तो तू आपन काहे नाई कहते हो? यस है कि बहुत ज्यादा अत्याचार ना करो केहू के ऊपर, ज्यादा अत्याचार करबो तो दयू देखत हैं, वका केउ नाई देखत है, दयू देखत हैं। हाँ बेटा, तुम नीचे उतर आओ तो, नीचे उतर आओ, अभी तुम्हारा इलाज हम कर रहे हैं, अभी के अभी तुम्हारी बीबी को ये भेजेंगे और यहाँ से लेके तुम रवाना हो जाओ, अभी भेज रहे हैं तुम्हारी बीबी को। आ जाओ बेटा, नीचे आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, अभी हम कर दे रहे हैं जुगाड़, तुम अपनी बीबी को लेके जाओ, अभी इसी वक्त लेके जाओ तुम अपने घर। नाहीं, नाहीं, हमारी मेहरारू पहिले बाहरे निकारो, हमरे आँखी के सामने करो ओका, तब्बे हम नीचे उतरब। हम अपने आँखी के सामने जब देखब तब्बे नीचे उतरब। हम कौनो गफलत मा नाई रहा चाहित, नहीं अब्बे निचवा उतरे के बाद तोहरे हम्मे चूतिया बनाई देबो फिर से। हम अखिया के समनमा देखब तब्बे उतरब। नहीं, नहीं, हम खुदे आएंगे, हम, तू परेशान ना हो, तू नीचे आओ। आओ, आओ, भाग्यो, नीचे चलाओ, उतर आओ, यह मेर नाई करे चाही, आओ, आओ। सभे सोचत है, वह हमार बप्पा हुआ, वनहू सोचत है, वह हमार भलाई सोचत है, कौनो बात ना है, सब अपने लड़का के भलाई सोचत है। आओ, चलाओ, नीचे उतर आओ, आओ। हाँ, हाँ, बवाली भैया, तोहार बात एकदम सेट होई गए, तोहार मेहरारू बाहरे आई गई और तोहार जौन है कौनो बात विवाद अब यहीं कुल खत्म कर दिया जाए। दरोगा साहब बाहरे हैं, तू आ जाए, उतर आओ नीचे और ले जाओ अपने मेहरारू घरे के, केउ रोकी टोकी तब बताओ हमसे। आओ, उतर आओ, नीचे आओ बेटवा, ऐसन गलत काम नाई करे के चाही। अब कुछ ऊंच नीच होई जाए तो अब बवाल होई जाई। आओ भाग्यो, नीचे आओ। आओ उतर आओ बेटवा, आओ नीचे उतर आओ, ले जाओ मेहरारू का, अपने मौज करो, कौनो बात ना है, यही लागे तू ले जाओ, आओ।